चलत ही फटाफट चल के घरे सोहू जांगर चोराई के कि यहीं आई है हम सरसों काटे भी ना। गोरू बछरू चार ठे राख ले हईन और कुल जिम्मेदारी हमरे ऊपर बाटई है। चली खेते में से घास लियाई, गड़ासा गड़ासा बाली, एके छिनार मशीन बाटे, उहो कौनो किरिया के नाई, उही में हमार भतार बेवड़ा कुल पेड़ लगाई देहे बाटई है। जब मशीन घुमावा कहे हमार पेड़ टूटे ताटई। अब गड़ासा गड़ासा बाली तब इहे कुल करी। एक तो दइयो इतना हवा चलत, लूक चलत कि का कही। का रे दुल्हनिया, चलबे सरसों उरसों कटबे कि इहे दिन भर कोयर काटा होत रहे, और ई घरे के काम तोहन के चुकत नाई न। अम्मा, तोहउ कि घरे भरे में हमहिन देखाइत है। तो तू न जाबू तब के जाए? उन्हन जइहीं का? उन्हन खाना बना बना खाए के सोई हईन। सोई हईन। जे जेतनई करत ओकरे घाड़ी में ओतनई पच्चर भरा रहत है। तो बड़ी हऊ तू, न जाबू तो का उन्हने जइहीं? हाँ, एका बिदा हम बड़ी हई। कुल नाऊ नियस नाचत हईन मूड़ खोल खोल, तब नाई। छते पे बैठ के एक मिली पापड़ बनवत रही मूड़ खोल के, गाँव के कुल देखत रहन हमनई। तो देखे दे तू न, हम कहत है तीनों जने के हंसिया लियाए है, उन्हनों के फुसले फुसले लिया के जा करावा। हम ना फुसिलाउब, गारी न सुनब हम ना, उनकर से फैशन झरि जाए। दुनो जनी गुलाबी गुलाबी लाल लाल पहिन पहिन बैठी हईन त तोहे लागत खेते में जइहीं? जा कहा, कैसे न जइहीं? जा उहीं तू कहा, कहि दे अगर ओ सबे जइहीं त हमहू चली जाब कटवाई लेब। उन्हन कहीं दीदी चलई आगे तब जाबई। अच्छा, तब त बुकवा बिदे सरसों नाई देहे रहू, सब जनी के परपराए लाग, हेतनई दिहिन, हेतनई दिहिन, टेपरा काहे बूढ़ा क हाथइ नाई उठतई, एतना रर्रे तब एतनी ले मिल्या। तब तू कहू कि जना पेरउबे का, पिसबई करबे ना, मलबई करबे। हाँ, वैसे तो सरसों मांग मांग ले जाथिन, चलते कहब ना। हाँ, कहत जाए काटई। सब्जी में नउबई, इडली डोसा बनही, ओमे तड़का देही, कुली चीज में लागे कहीं पेराई दे, पेराई दे, करई न जइही। हाँ। हाँ, तब उहे मोल खाए भतारस मंगाई मंगाई। उ तो कहबे करबे, चलते उनहु सबसे कहबे, जा जा कटावत जा। अब हम सबेरे गए हैं, यादव कम गए, पूरा घास उपारे या लिया के काटे, गड़ासा गड़ासा, जेतनई करे जात ही, ओतनई तू सबे हमइन पीछे पड़ी हऊ। अरे, तो तू कोयर काटा करू है, घास छोल के लियाऊ है, उन्हन माजिन, सैतिन, बनाइन, खियाइन, कपड़ा लत्ता धोइन, चलते पठवई, उन्हन संगल जइहीं। तोहरे अखियन में देखी कुछ गड़ा बा का? काऊ गड़ा बा हमरे अखिया में? हमहिन त धसी अही तोहरे अखिया में। अच्छा। हाँ। ले अपन तू पकड़ा, उन्हन के देत अही। हाँ, तो सबे अइहीं त पकड़ब, धरा अइहीं, जा। अउ हुलू लुलू कइ चौक जिन दिहू, लइके जा। तो कैसे न जइहीं उन्हन? हाँ, तो जा बोलाई ले, जब उन्हन जइहीं, हमहू चली जाब। तोहसे ज्यादा ही उन्हन कटिहीं, तू तो घुसके न पउबू, एक ठे कटबू, बैठबू, कहबू, "पानी लियाओ रे, पानी लियाओ रे", हुकुम बजाबू। काहे के है, सबसे ज्यादा हमहिन काटित है। तब? अब वहाँ खेते में लात न धरी त न बोहनी होई रच के। बड़ी आइन है, हमहिन के कहीं नदी ग्याड़ू चार ठे पैदा कइ दे हन, त हमहिन के सब सुनउबई करे। कहत रहे, "जिन होवावा, जिन होवावा", त 15 ठे लड़किया होवाइ के धइ देहन है। इन्हन जाई काटा इन्हें कुल। अब त छुट्टी हुआइ गवा, अब सोचत ही चली जाई नैहरे लड़किया पड़किया लइके उहीं रही। लेकिन उहू त हमार माई जातई मान चूल्हा मूड़ी नाई दे, कहे ला बनवा। उहू त हमार सुखी नाई बाटई है कि जाइके सुख करी। ए छोटकी तसला लियाव, लइके चली घास नाई कोयर। तब कटे सरसों ओरसों। अब कहत हई त देखा सुनान नाई, हमहिन के जाए के लेके पड़े लागता। इनाई के लेहे आई तसलवो नाई देखात कहाँ बाटई। ए दुलहिन, इहाँ आवा। नाचत रही दिन भर। अउ तू ना मेहंदी लगाए हऊ है? का भवा दीदी? का भवा, पल्लू जिन लाई लेहू। हमें आए आए होई गवा 6-7 साल, आज तक इतने पे इतने नाई होती। तू सभी मूड़ खोले, ई का मच्छरदानी पहने है? दीदी, सुंदर तो लागत है। हाँ, इनकरे जब से मोबाइल मीशो डाउनलोड होई गवा बा, तब से बउराई गई हैं। मच्छरदानी 150-150 की साड़ी मंगाई लेई ही। 150 तो ज्यादा ही बताई दे, 80 रुपये का है ई। नाही, झूठ बोलत हऊ तू। 50 रुपये का हऊ। हाँ, तो इहे पहिनिन सकत हू सस्ती सस्ती साड़ी। आ उहे उ पूरा ढोंड़ी देखाए जौने ना, इही कलर के साया पहिने होते। हाँ, खरीद के देहे हऊ का साया? ब्लाउज मौसी के पहिने हईन, साया हमार पहिने हईन, कुल इनकर अतरंगई चलत है। अतरंग चल, चला तोसे बढ़िया ही बा है। अम्मा कुछ कहिन तोहसी? काउ कहिन है? अच्छा, अबई तोहरे लगे न गई होइहीं कहीं। जा देखा, बोलावत रहे ना, हमई तसला द कोर भर के नउवई। जा लइ लहो, रखा बाई सीढ़िया पे आपन, बहुत पाऊ है। ए सबई भतार गाड़ी लोगी त ईंट क जवाब पत्थरई से देत हिन, जात ही लियाई के डालब रणऊ के। ए दुल्हनिया, मझिलको। का भा अम्मा? इहाँ आवा, का होए? का भा अम्मा? आज जा सरसों काटे, तब वो जइहें ना, ना जइहें हम ना जाबै सरसों परसों काटे, करिया हो जाबै। अरे बप्पा रे, इतनी गोर हऊ, करिया हो जाबू, सब जनी कुम्हलावे करबू त के काटे हम? हम तोहे सरसों काटे वाली देखात ही? नाही, खाली तेल पिए वाली देखात हू। तेल नावत हू एक एक झउआ भाजी में। अउ कहबू सरसवे के तेल लगाउब, अउर तेल नाहीं लगाउब तू अमरा के अउर नरियल के। हाँ, जात के देही इतने ते देहे रहू। हाँ, का करन न देही ते। हाँ। जात कही तो मांगत हू सरसों, कहत हू दे हम मुकवा लगाइब, अउर कटबू न तो ऐसे ले जाबू का? हम ना काटे जाबै, हम करिया होइ जाबै। काटे के पड़े तो सब करिया होइ जाबू, कुम्हलाबू, अउर लेके पड़े तो कहबू, "इतना छिड़क देहू है, भले तब इतना दे रहे।" हमार भतार होली के लगावत रहे, एक्के पैरे में लगाए रहा। एक्के पैरे भर के भा, दू अजरुल देहे रहे। हाँ। उतने में तो हमरे घर भर लगाइ लेतन भूज के। अउर का न, तोहे तेतल चाहत लगावे बदे, जा तू काटा, हम ना जाबै, हम घरे के काम करबै। रहे दे, केहू जनी जिन जाऊ, हम झर जाए। रहे दे, तेल खरीद लेत जाऊ। अब हाँ काटब हमसे, अपने बिटिया के उठा के तेल दइ देबू। कहबू ला बिटिया लेहे जा। एक एक महीने एक एक जनी एक एक डब्बा मंगाइ लिहू, एक महीने तू, एक महीने वो, एक महीने वो, तेल चलावत जाऊ तब झरे काहे दे। हमसे मंगाऊ? हाँ, त और के मंगाए? जब ना काटबू तू हम झरे, त का बनाउबू? बिटिया के बोलाए काट दे ना। बिटिया बनाई ले, काट ले त लेके चली जाए कुल, तो हम इन्हें थोरो छोड़ दे। बिटिया के त देबे करबू, साड़ी दे देबू, अब हमसे मांगब त ना देबू। काहे के ना दे दे, तू से खरीद के देथू का? हाँ, पैसा त धरे हो, पेंशन आवत से तू दे देथू बिटिया के। पेंशनिये त आँखी में धसा बा, एक्कौ खर्चा पानी देथू ना हमें, ये भी ना। जा छोटको के लियाइ ला, बड़को के लियाइ ला, तीनों जने जा। एके हंसिये दे है बड़को के, दू ठे बाया। तब तू घरे के पूरा काम कई ना हो। हाँ, तो घरे के काम आवत जाओ, तीनों जनी बांट के करो। ए छोटकी। हमसे कटवाऊ जब बर्तन माजब का? हाँ, सब जइहीं। जाबो न केहू लगबो, तू गोर खाऊ चिकनी न जाबो का? का भा अम्मा, का चिल्लात हऊ? जा दुलहिन सरसों काटे, दुनों जनी, तीनों जनी जात जा। तबे दीदी कहत रहिन कुछ कहिन का अम्मा तोसे, हम सरसों फरसों ना काटे जाबै। तो मतलब केहू न जाए तो का खेतवा काट के लियाए, दाई मीज के धाई दे, तोहे पेराई के तब गुचुलत जाबू का? गइले नहीं तो उठत है। गइले नहीं तो उठत है। पेराई के रखे हऊ का? तब तो बिटिया के दे देबू कुल। तब तो कहबू रच के अम्मा पपड़वा तल दे तू, तेल ना लगतई। गइले नहीं उलट देबू ऐसे। हाँ। शीशी में निकारत हाथ गोड़ जरा रहत है। अब तू ताना मारबू का? नहीं। देवरान जेठान बनी हऊ। देवरान जेठान ताना न मारी, हमें लिया के देख बत हम ताना न मारब। तब तो कहबू चट्टे अम्मा पपड़वा तल दे तू, बिना तेलवे में तलात का? पानी में तलात है। सब्जी बनवे के रहे त कहबू मजे के डाला, उ डाला, उ डाला। जीभ न हाथे, भला ले ले जा, जा, पकड़ा। ए दीदी, धीरे धीरे अब भहराई जब मुँह बगल। हाँ, हला पकड़। हम ना पकड़ब। पकड़बो न केहू लगबू, पकड़ा, उ जा त तुहू सबे जा, नहीं त उहू न जाए। ए, कहत हईन जा काट काट आवत, जे घरो काम तीनों जने बांट के कैलू, अपने बैठी रही है आराम नहीं, तू सबे जा काटे, हम बर्तन माज लेब, जा। आ, तब तो बढ़िया ही बा। हाँ, जा। संझा खानवा बनाई दुहू, का? हाँ, बनाई लेबै। नहीं रहू 3 दिन, 4 दिन नैहरे गए रहू, नहीं बनत खवात रहा का? 8 बजे बनाई खाई के माँ सहित धई देत रहे, कपड़ो धो लेत रहे। जा, जा, तू से खेते में। हाँ, चप्पल बटबे नहीं करा, कुल खुद ही घासे। जूता पहन ला ना अपने मन से दुआ के। जूता पहन ला अपने मन से दो की, यही तो रह गया बा, हाय है। एक चप्पल दवाई दे। जा, हमार चप्पल पहन के जा। अपन चप्पल पहन के जा। अब आज तू टूट गया, कहीं हमार चप्पल तोड़ दीन। तब गोझिया और पानी लेहे आओ खेते में। हाँ, लेके आओ, जा, जा, तू से पहले काटा। और ई नाई कि सूजी वाला गोझिया लेके आई। नहीं तो मावा वाला लेके आओ, खोवा वाला। हाँ, लेहे आओ, पापड़ तल के लेहे आओ। चला दीदी, काटी, अब का करबू? खाए बिना छेना चाहे, और पहिरे बिना इंद के परी यहीं, इनका नया नया साड़ी रोज चाहे। और जांगर नाई बे, जांगर नाई मोह करर करर कई के जीव खाए ले आवत हिन। बतावल कुल पेड़ रूख झुराई गवा, गोभी, टमाटर, भाटा, कुल हमार भतार लेहे आइ रहा। अब पानी बिदा कुल झुरान जाता, बूढ़ा हइन, हइन ना कि भरी देई। टुल्लू जब ल सही रहा, तब ल पूरा एकदम पैतेरे रहत रहिन, दिन रात बोरे रहत रहिन, गोड़ धसत रहा। जब बिगड़ गया त कुल दर्रा फाट गवा बाटई, जैसे लागत जेठ बैसाख गर्मी। पूरा ही नाई हिम्मत परत, बाल्टी बाल्टी पेड़ में पानी नाई देई। का करई नहीं, मोटकी गाँड़ बैठे तब न। जांगर त बा नाई। का हो दीदी, बिना हमें सबके लियाए गऊ नाई सरसों काटे? हाँ, त हमहिन अकेले गुचुलब का? रोज त मुर्गा मछरी तलत जाबू कड़ुक तेले में, कहत जाबू पेरावा वाला खाब। पेरावा वाला खाब। टेस्ट आए। एनहू बड़ा मस्त अब तल तल खूब हींचत हिन गरमाई गरम। अच्छा, हमें सब लियाए बिना न जाबू का? का करई जाई? हाँ, तोहे सबके लियाए बिना काहे न जाब? काहे के जाबू, अपने दाढ़े बैठी रहबू, कहबू, "काट छटकी काट, काट छटकी काट।" हाँ, तो तू सब पातर चीतर रहू, और दौड़ दौड़ खेते में काट लेबू, त कवन बिजाए बाटई? देखो छोटका, हमका सब लिया जाही कटवाई ही, अपना बैठी रही मेड़े पे। का बुदबुदात है रे? कुछ नहीं कहत ही, चला काट आवा। का करई चली? जा, जा काटी आवा, जम देखत हऊ या घास उपारत ही। काहे दाग लगा जाए घास को यार, चला पहले सरसों कटवावे। अम्मा कहिन है। तू सभी न जाबू का बिना हमें लिया जाए? बिना हमें सब लिया गऊ ना आए। काहे जाई? तहार लड़कियन तो लगावत हन तेल ओल। हाँ, तहार लड़कियन नाई लगावतन का? तहार लड़कियन मजे मजे खात हन, समझू कि नाई? एके बिंदुआ बहाई है, दवाई लगाई दे हैं बारे वाला, इतना बड़ा बड़ा बार हो गया बा, चोटी गछी त एक पलारी तेल ही रख दे ही। इहे तो है अखरा था। ये तो है अखरा। हमरे बिटिया के तेल लागत ना। कुल तेल तू ही लगावत हो। हाँ, 15 साल होइ गवा, तब से बोवत जोतत ही, कुल चीज करत ही है। और साड़ी भी देना कहबो, "छोटकी ताहू चल खरीद ले साड़िया, पैसा हम दे देबे।" काहे के हम दे देई? तब तक अब ऑनलाइन मार दे। दे, दे दरेती। हमार दरेती हो, तू कहाँ धरे हो अपन? नहीं देना, हम जाता ही काटे, तोरहन बैठ, दे। हला ले जा। हाँ, काटे। दा, दे रे ताहू दे। ला। हाँ, हम जाता ही काटे, पूरा खेत दुनो बीघा हम अपने नाम पे लिखवा लेबे, के ना? नहीं, जा, जा, सोवत जा। दा दरेतिया हमें, जा अपन ले ले। बड़ी आइन है। तब कुली में हक हिस्सा देबो न करब, जानू कि नाई? सोचत हन अपने अकेले ही ले ले। नाही, तोहई दे देबई। छोला समोसा मंगाई मंगाई कोने कोने खात हू त का हमई देत हू का? तहू त अंडा मंगा खात हू, देत हू का? देई त नाई। हाँ। हम त बिना तोहई देहे अनहरा खाबई नाई करीत। हाँ, बड़ा देत हू की। ए देखा, मैं अनहरा जिन बोला, समझू कि नाई? ऐसा इस नाम बोला, बोलावा करा। हाँ, नहीं त का कई लेबू? अब आई खमच देबै धई के। खमच देही। इहे त सीखे हऊ, छोट बड़े के रच के वो हम नाई ने, वही दिनवा अंडा लिया, बिना तोहे बोलाए खाए नाई, बल्कि तोहे बोलावत रही, ई घेरी लेहे रही। एक ही पीसरा, अब हम बड़े गोन्ने में पड़ गए, ओका देई, केका देई, एक मारा केहू के नाई दे, हमहिन गपक लई गए। चार पाँच ठे लिया रहन, कुल अंदर ही भसक लिहिन। हाँ, भसक लिहिन। तू नाई पाऊ ना, तू देत हू का? लौंग लता लिया रू हमरे बिटिया के छिरिक दू फोकला, अउ अपना अंदर के खोवा खाई लू। नाही, तार बिटिया के दे रहे, तब एक लौंग लता खाइत रही। बड़ा देत हू, कितना नियत नाई ने। हाँ। रूमे में हम रहे, अउ हमारा आदमी घेरे रही, मोमोज लिया रहन, तो नहु के दे, अनहरव के। हाँ, त का भा? का भा? अलगौजी त नाई भा, सब एक में बना छिरिक देवा करा। त का करे चली आवत हन रूमे में, जाके आवत हन। हरक देव जिन जावा करे, एनकर से टपा टप चलत है। टपा टप चलत है। एनकर बिटिया ललचाही ना है, तबे घेरन रहत है। तब, हाँ। तई बड़ी नीक है, जेकर नजर आई दे पोकई ने। हाँ। चार मिली हैं, चारों मिलो ऐसे ही हैं, चार किसी। आई है हमसे झगड़ा करे का तू सभी? हाँ, चला खेते में बिया रची रची मुठियावा जिन। हाँ, त चला तू सबे, हम आवत ही। चला तू सबे आवत है। तोहसे त ज्यादा ही अच्छे डोली थे। हाँ, त चला डोला। घुसकत रहबू। हाँ, घुसकत रहबू। चला। मोटाई गई हन, का करबू? देखाए के केतना काटत है। निहुर के काटू ना कि बैठ के दुई पूजा काट के बैठ जाए। चाहे जैसे काटी हम, चाहे खड़े खड़े काटी। अब तू हमें बताउबू कि लोट के काटा कि सोई के काटा? हाँ। तोहरे कहे से चलब का? माई होइ गई हऊ हमार अब। तब एक पहटा तू कटबू, एक पहटा हम, एक पहटा ए। हाँ। हाँ, ठीक है बा, चला। हिसाब से। कुल चीजी में हिसाब रहे। नहीं डेकची तू मजबू, कराही हम भगोनाओ। चला। नहीं, संझा के तू चाही वाला हम और दोपहरे खाना वाला। अपने बड़े फुर्सते में रहत हू। दोपहरे वाला तू मजबू, ढेर बर्तन रहत है ना दोपहरे। संझा के हम माजब। हाँ, और हम छुट्टा मुट्टा। हाँ? लेंच माजबू छुट्टा मुट्टा। लेउच लेउच करबू, बाई, हे दरतिया से गटैया के लगा कैसे रेती देबई। हे, छोटका जिन कुछ कर, समझू कि नाय? पिरियात का, त हम मौसी हईन। चलत जाबू? हाँ, चला। इही दिन जरा, जरा तू बर्तन मजबू, हमसे छुट्टी छुट्टा माजब। हाँ, अब हाँ पता चले के घसे। अब हाँ सजवा होए दे, तोहे घसवाउब। कुल खलिया दे, कुकर सुकर माजू। बढ़िया हुआ। चली नहीं तेनहन भतार गाड़ी न, उहीं बैठ के पचरा गई ही, इन्हें कही कि काटी लेई, अगोरही हमका, जब हम जाब तबई कटे। कजनी के यहाँ धई देहे रहती है, चली लेई, कटवाई लेई, चार दिन के बाटई है, कम से कम बड़वा रही, हम यहाँ रहब त कट त जाए। आवा छोटका, बढ़ गया जल्दी जल्दी। ओ पता नहीं कनी क्या रह गया इन्हें, कहे दीदी संगे चला, कहत हन चला तो सभी हम आवत हई। का करे संगे आई हैं? हमार सब भतार बोए और इनका भतार अउबे न करे। हाँ, नदी गाड़ू छेड़ दे है ना बीड़ड़। हाँ। अबे आई पंचायत फाने हउ दुनो जनी। तब का करी, पसरी? पसरी काटा। अरे दीदी, ओथा करे का होत है, शुभ करे, मुट्ठी काट के कहा कि एक मुट्ठी काटी, पाँच मुट्ठी सराय, मनावा चुनावा तब न काटी। देश के माई था भाई, केहू मनाई चुनाई लेहे हो तू 4 घंटा का आई हऊ। एक काम कर छोटकी, चार पूजा काट, जाई हा बरम बाबा के लगे, कड़े मानी, मैहर, चौकिया माई प चढ़ाई आई, कराही दे दे जाने, और उर्दी के दाल भेज दे, बड़ा फुलौरी बनाऊ, पितरन के खियाई दे, अपने भतारे कऊ ना मोछ छोलवाई ले, और पिंडा पार दे, बाबू के जियत बई। का करे, हम अपने भतारे का भी मोछ बनवाई ले, तू कह दे अपने तबई ना भतारे के। साइत होए। इनकर बात त और इनकर बात कुकुरे पाद। हाँ, कुकुरे के पाद काटा जतका खड़ी हऊ, मोहतर माएस। हम ऐसे काटी अपने और वैसे ऊपर ऊपर काटबू ना त नटइयो काटी देबई तोहार। हम ना काट देबे क्या, तू बचबू का? बचबू का? चला काटा। जब ला हम आए ना सबत भई रहू दुनो जनी। हाँ। पटियती करत रहू, हम आइ गए तबई हम निहुरबू। त और का ने, तू कटबू तबई न हमसे काटब। हाँ, हमरे पटियती करत जाऊ, जब ला हम ना काटी तब तक एक पूजा हिले ना पावई। बड़ी हो तू, काट देवा करा। हाँ, बोलत हऊ बहुत, अपने भतारे कहत रहू, आवा हो आवा, बुकवा रगड़ दे, एक तसला ले भूजे रहू, सरसों पीसू, गड़ बैठत रहा तब। अपने भतारे गोड़ रगड़ू, हाथ रगड़ू, पीठ रगड़ू, और गटई में रगड़ू। तब नाई केहू कहाँ से आवत है कुल? इहे तो है से पिराई गे ना। और का ना? सोचा तू सब छोटवार होई के केतना तू सबे ध्यान देत हू। ध्यान देत हू। और तू नाई ध्यान देत हू का? तब तो देखबू, अरे जाथन सोवई क्या? अरे जाथन सोवई क्या? झांकत रहबू सबेरे और दोपहरे। हे छोटकी रे, अपनो न सरसों ले जाके जोराई दही, अपने नैहरे भेज देथिन। तब का न, अपने भौजाई भी दे देथिन। और का? अच्छा, काटत जाबू, पंचायत करत जाबू। तोरे भौजाई के लड़के भरा ले जाओ, एक तसला सरसों दे आओ, भौजी हले तकिया भराई दे है। ओका बिदा नाय देहे रहे। हाँ। उ कहत रही लड़किया भवा बा, आजकल बाजार में सरसों के तेल परपरात है। अच्छा। काने नेकुरम नावई बिदा, आँखी में नावई बिदा, कुली बिदा चाहत रहा तो ओका दई देहे। तो बोलाए तो काट दे। हाँ, अब चली अपने भौजी के बोलाई तब काटई। नहीं, तब का करी? तार भौजी खाली लेइही। लेइही। हेतनक दई दे रहे, तोहन का आँखी में धस गया हुआ है। और काहे चोराइ के धरे हऊ पेटी में? पेटी में। बूढ़ा दुई आँख करथिन और इनका हेतनी के दिहिन हा और उन्हें दई दिहिन इतना ला। तू सब मरत जा, हम काट के जाता ही घरे। हम और से काट लेते ही। काटत जा, हम त खड़ी रहब। हाँ, खड़ी रहा, तू मरा उहीं। मरा उहीं। तबे जरत जरत जर जाता हूँ, सोलगत हूँ। हाँ। ऐसे देखबू ना, सोलगत सोलगत ऐसे मर जाबू एक दिन, जर जाबू जानू। ई का गन्हात दीदी? अरे, यही मारती एक मम्मी आए के पोके बा। अरे, ओकर पापा आवत हेन। हाँ, तबई ने। चल, आओ, चली, हाँ, और घामे काटा जाए। हाँ, चला तब दीदी। का न? हम छाहे के मारा यहीं आए हैं। तो घाम लागत रहा का? चल, मन चली, ओहर वाह, कोने कोरिस काट जाए, ओहर पकाऊ बा। एहर सरसइयो कच्ची कच्ची बा। अरे, यहाँ का यहीं एक पलारा लग कराऊ बा। चल। पता न के हक देत है। करे हे, के सरसइया भुसुर भुसुर करत, आदर्श के लइके केहू ही मोलियान बा का? ओलियान होई ही केहू। एक त छिनरा है जाना तू, भौजाई चाची माई नाहीं छोड़त, लइक ओलियान होए सरसइया में। निकर रहे। चौंका ताऊ हमरे मुँहा में। चला छोड़ा, अच्छा काटत जा। हाँ, तोहरे में चौंक देब, जवन एक टेढ़ बे, एक टेढ़ होइ जाए। देखा दीदी, तू ढेर बोलत हऊ। ढेर बोलत हऊ। चला काटा। बड़ हइन ना, बोलित नाहीं, तबई भाव खात हइन बहुत। काटा, तब तक फरगी फरगी लेत रहू ने। हाँ, हमार टूटी बा है, काटा धीरे धीरे हम काटब। हाँ, तो चला हे, चलबू? प्रदर्शनी लगावे आई हऊ। हाँ, इहीं झाँका सड़की के जात लमंडन के। हाँ, तू झाँका, हम का करे झाँकी? चला, निहुरे। निहुरा ना, बैठे बैठे काटा। बैठे बैठे जैसे जेकर मन करे काटे। अरे राम रे। कटकई नाई बा है। का भवा? का होए का? थक गयो का? अरे राम रे, अरे माई रे। अरे बप्पा रे, करत। अबहीं के एक झउआ भात खाए है, सब्जी खाए है, जवन मच्छरदानी पहिने है, इन्हें सबके लपेटे बा। ऐसे तबहीं बूढ़ा लपेटे रही न अबहीं के। हाँ, माई बन जा, सबसे छोट अहू, तोहे घूंघट में रहे चाहे, तो तू देश के माई अस रहत हू। ई देखा जना, चार लड़किया के माई अब भैंस पैदा करे बा, कुल झिल्ल झिल्ल ब्लाउज पहिने बा, एकदम झूलता। तू चार लड़किया के माई होई जा। हई त हइये। हाँ, तब का? तू सब काली काई अबहीं बुढ़ापा अस लागै लाग हऊ। हेकर देखा, देश के माई भई बे, अब हम मुँह बउबू त ढेला नाई देबै। हम अब सही बने। हाँ, ये छोटका, जा एक लोटा पानी है, वो डब्बा में से गोझिए ले आवा। देखा? हाँ, कहता उहे मुँह बउबू त ढेला नाई देबै, तू मुँह बावा, हम ढेला नाई देई। तोसे तो बोला बेकार बा। काटी ना, पानी जा छोटका ले आवा। आवत जा, पहटिया आवत जा, हेरइया जात जा। और हेरावा, हाँ, काटत जा। इहे में नदिया गाड़ा गेहुआ बोई देहे बहाई है। गरियावा तहिन देवरे हमरे। और का नहीं में देश दुनिया भूखा रहत भतारे बिने, सब नदिया गाड़ा करे हइन। हाँ, हमार अखिया फोड़ द, नाहीं त हमरे अखिया में। चौकाई जाते तब आऊ। एक तो तार भतार खेते में उबई नाहीं करे, समझू कि नाहीं? अरे मुड़िया कैसे नोचत है रे भतार की काटी? तब कैसे कटे? तोर माई पीटे का नैहर से बुलाउबे? अब हाँ, दतवा ऐसे ना, ऐसे निकाल लेबै जानू। तू माई के ऊपर बहुत चढ़त हू। हाँ, हमरा माई पैदा करे हई है। जरियाई के काटा जनई तब हाँ गोड़वा हथवा रेत देबै। हाँ, त हमसे चली जब अपन ही कटबू, समझू कि नाहीं? हाँ। हमसे बनाई खाई, माजी धोई कुल करिए, खाली घास उपारई आवत हिन। अखियम डाल देबू का? कहाँ तोरे अखिए जौन डाल देम? हाँ। नाही, हमके आँख नाही बा। हमार गोड़वा जिन रेत दिहू। तोहरे अखिया से देखत है। हाँ, इही चला। में ओथउ का गेहूं बोइ दिहे हैं, हाँ। हाँ, हमरे अगवा चली जावा काटे बिने। हे दीदी, कहाँ काटे, एकदम घुसी है त गऊ। हाँ, ला काटा, हम एहर काटा तही, चला। अपना दूरे भाग गई देखू। हाँ, फोन लियाई होई ना टुनटुनाई, नहीं आ रहे के अपने बतियाई बिदा। ऐसे उनका तो ना, ऐसे तो मुड़िए इसे काट हे ले। दीदी, नाही, मुड़िया मार का काट देबू। हे, आज काउ बनाए रहे रे? निमोना भात। अच्छा, रोज तो ना निमोना ही आग लगाई जाए। सबेरवा खाए रहे, हम कहीं कुछ और बनाबो करे बाद। हाँ, तो है तो पकवान बना रहे ने। पकवान बना रहे। और का खाबू? कुल काटी ना, काट रहे हैं हरी। काटत त हई। एक तो छिनार एतना दूर दूर सरसैया बाटई है। हाँ, एक कोस लम्बे। ता भतार बोए बहाई है। हाँ, ओकरे कहाँ बोवई आवत है। तई तेतना ऊपर ऊपर काटत है, खूंटा छोड़ देत है। जरिया के नाई कटवाता। अब कैसे काटी? इतने ऊपर ऊपर से तब ये बलिए काट काट लाई चली कहे हमहू। हाँ, लेहे चल तू ना, हमार का जाता है? का जाता है? कि हमसे पीटब? इन्हें आई के जरिया के काटी। तो बैठ के काटा तब जरिया के काटे। दूसरे का है का नुकसान करत हू? हवाई त अपन आई। हवाई त अपन आई। जना हमें सगदई देबू तेल। हाँ। नाही, तू सब त नैहरे से जाबू घानी पेराई के लिए अबू की। हाँ, अपन मजे के चोराई के धइले ही डब्बा में। ए, ए छोटकी, जो वही एक लोटा पानी लेहे आउ। हाँ, तोहरे आग लग गए, पानी लेहे आई। हम थकी गए, अब हमसे ना होए, हला काटा। हाँ, तब का कहत रहू कि चखल की हंसिया हमाई दे दे। हाँ, त नाई कटत ना, अब इतना, अब हमार उमर समय होई गए, तू सब नई नवेली हऊ, पातर चीतर, तू सबे आपन काटा। त पेंशन बनवाए, तार उमर समय होइ गया, पेंशन ना कराई। अरे राम रे, इतना उमर नाई भे अब जानू। हाँ, ओका भी तो नाई। अबे तार पापा हमें लाइन मार देही। बढ़िया हुआ, काटा। हम ना काटब, काटा तू। काट रे ए नहरी, काट। काटत तही अपने बैठी आई ना, हला ला काटा। अपना कैसे ताकत है बैठी ऐसे? ओका अनहरी के हाथेन। हाँ। पैदा करे हैं ने। उहिम लोट लोट काटत जाता है, यही और काट ले चला। हाँ, एक पहटा काटे बिदाई रहू है। हम दम मस बताई दे, खींचे। दीदी नाई काटे रही, हमसे काटे कुल। अरे राम रे, तोहइन त कुल कइने आऊ है माई। हम छोटका काटे है, तू बैठी आऊ है। कटहु, कटतौ नाई है ना, वो आगे हंसिया लगा लेत है। अब ऐसे, ऐसे, ऐसे मुँह हम नाई देबै सरसौटवा। बड़ी हरामी लड़की है ने ते। चला छोटका काट ला फट से, आवा डाँड़े बैठ के बतियावा जाए। हाँ। ना। दुखा सुखा करा जाए ना। हाँ, और का ना। हे, सुन न, काटे के बहाने तू सब ना चतुर नाई हो, चतुर। ए अनरी, यहाँ आओ पीछे। का है? सुन, रची चतुर चालाक बना कर। अब देखा, हम सबे काटे आई है, हाँ। अम्मा खुश हईन, हाँ। और घरे के बर्तन उर्तन माजी नहीं ही, हाँ। तो का जरूरी कुल काटी न्यावा, आवो बैठ के बतियावा जाए कि नाई? हाँ दीदी, सही कहा तू। तब का, हम सही कही थे। जितना लेट करबू, उतना ही बर्तन उर्तन माज के खनवा बनवे के तैयारी करे लगिहीं। तब से हमसे मुनिहरवा अपन चला जाए, तब से लगावा अपने आशिक के फोन, बतिया के रिचार्ज करावा जाए ना अपने पे। चुप रह रे बाप, पेट हम भोग के हर से निकाल ले। तो का बोले है का? तो का बोले है का? अम्मा जानत हू कैसन है, इन्हें चट्टिन है। हाँ। और टुकुर टुकुर लखत होई ही। अब के जान आवे झाँके काहे पतोहिए काटे नाई तो हन। हाँ, तो दिखाई देवा जाए काली परसों वाला जौन हम काटे है, इन्हें का जरूरी बाटे है? जना आन्हर रहीन का देखे नाई है, इन्हें बहुत चालाकी लगावत हू। अरे, तो ओसी क्या? हम तो सोचत ही गोझिया होली वाला बचई बा, हाँ। जा डब्बवे उठा लिया और एक बाल्टी पानी लिया बा, खूब गोझिया भकर भकर, हाँ। पानी पी जाए। ए दीदी, एक बाल्टी पानी लिया से तोर मुड़ो डाल देता ही, नहाई लिहू। हाँ, इहे ते कहीं सकत है बकचोदवा रे। हाँ। चल काट अच्छा तई, तोहन के बरधवन की ना खटावा तबई नगद बा, काट। हाँ, तू का हो भैंस? चल काट। बड़ी हरामी है, देता मैं मुड़िए दरेर देता ही ना खेतवा में। मंगनी के ब्लाउज पहन के ढेर उड़बू ना, तब वहाँ पीछे से काट देबई। जान लेहू। बड़ी हरामी, इनका बताई दे है कि उनसे मांगे रहे ते। का करे बताई दू छोटका, तू काटा। काटे। ए बस खड़ी रही है अपना, और हम सबे काटी बैलवन की नहीं है। हथवा पकड़ाई गे का? हाँ, अंधरी चापे बन के दूसरे कहीं आन्हर है ना, आन्हर है ना। अपने बेचारी हाथ काट ले देत है। हे दीदी, आपन है तो काट ले तूने। अरे हमार ना कटे सिरे, ओका बिना मछरी वाला गणासा लियावे के पड़े। मछरी वाला गणासा। ले धर ओहर। अखियन चोक देबू का? हे हमार गोड़वा दाबे हऊ। आय रे दैया, उठ, उठ, उठ। तोर झुमका गिर गया। हाँ, हमार झुमका गिर गया, बेटा निकाल देत है। ले दबाए हेराई जाई तब। सोने के त नाई है। हाँ, जने गिर जाए तू टुकुर टुकुर लग के ओकरा चोराई ले। चल तो ना नेहर काट, हम जाते ही ओहर काटे। हे दीदी, अब हाँ देखा छोटका। हाँ। ओहर अबे कच्चा बा है, हाँ। काटे के बहाने चली जाई बतियाए। अरे घरे चली जाई अब हाँ देखू। हाँ, गोझिया खाई भी तो चली जाई हैं। हम ही सब फंसाई चल दीन। हाँ। हम तब मस कह देब, हम ही कुल काटे, हम छोटका दुनो जन मिल के उनका तेल ओल जीन दीहू। हाँ, नाही ना देही, जना बाटी है ना देही, तार बात ताउर, तार बात कुकुर के पाद। ए छोटकी! का लला थाऊ है? आउ छाहे काटा जाए। छाहे काटा जाए, अपना चली गए हो, हम सबसे सोचे थाऊ, चली आवे। जाइए कम्मा का आग लगाई दे, हम काटे। तब हम जाता ही घरे पुई पुई। चला दीदी, हमहू सब है, चली जाए जे तू आग लग जाई। और का ना? चला। चला। और आज करही तो हम सब नाराज करब। चला तही फटाफट चल के घरे सोऊ जांगा चोराई के कि यहीं आई है हम सरसों काटे भी ना। चला दीदी, जल्दी जल्दी हमहू सबे आराम करा जाए के। दीदी, कहाँ गइन? आई हो बप्पा, मिर्गी आई गई क्या इनके? हे दीदी, आई। उठा। अरे मोरे माई रे। कीड़ा काट ले का? तोरे भतारे गाड़ी में कीड़ा काट ले। आई माई रे, करिहाई टूट गया। ए, तनहवन की नहीं है, चलबू त गिर ही जाबू। हाई फाई है इन्हें ना, इनके आगे केहू जनाए थोड़ी न। हाँ, कमर तोड़ लीन अब। अरे ओहर चल। पकड़ी। तैहर से पकड़। हाँ। दरतिया कहाँ गया? का ओकरे गाड़ी में लिया गया? होवा बा दरतिया। वाह, फेंके हऊ। उड़ाई दो, तू त जहाज भई रहत हो। अरे राम रे, ओइसे बढ़िया बा बाबा। अब गिर गई, यही हमें कोनो काम ना करे के पड़े। ए दीदी, पिरातन है? बहुत तेज पिरात है। हाँ, ज्यादा नौटंकी करथन मटका। चल रे। चले। चले। अरे। ए दीदी, इतनी मोट गाँव संभार नहीं पावत है। अब अरे दीदी, आराम से। हमहू से गिराई देबू तू। पादत हऊ का? आओ। आई। तू दीदी हाथ पैर कुल तोड़ लिहू। अरे छोटकी का बताई, ऐसे सोझे सोझे आवत रहे, तब से वही मेड़वा टूटी टाटी रही, कूद गए गेहुआ में छटक के, जाने। अरे बाप रे, अबहीं के बड़ा सोझ खड़ी हऊ, हंसे हंसे के बोलत हऊ। त का करी? तब यूं ऐसे करत रहो। आय, आय। अब हम पातर है, हमरे ओर से जा तू, कनवा फाड़ दे हमार चिल्लाए चिल्लाए। कनवा फाड़ दे हमार चिल्लाए चिल्लाए। तोहार बहाता सोचत हूँ दूसरा को बहाई देई। कहाँ बहाता, कौने ओरी बहाता, देखते झाँका। झाँका। आ चुआई मुँहा में हमरे झकवाई झकवाई। कहाँ मेड़े पावत रहे, मेड़ कौनो मिला काट ही लेहे हन। कन्नी क्या मिलत मनइयन के पूरा मेड़वई काट ही लेत हैं। हाँ, नदी गाड़े के रूरा मारे रहा था, आग लाग रहा था खेते में। आज खेते में मनई पानी लेत है, तब मेड़ काटत है। का करे, ऊ ना यरिया रिया छाट ले हन, पतीर कइने आए हन। सोचत हन केतना हड़प लेई मेड़वा काट काट। नहीं। अरे दुनऊ एक कइ ले, बीच में डंडा गाड़ दे। गलतफहमी में हऊ तू। सोचे होई मोटकी ना आवे, नहीं त हमार कुल घास पात नोच ले। हाँ। डगर न देखे अच्छा बहिने आए का भाव। तई त हमरे चक्कर में मर जाबे, दरतिये हमार पाए कि नाई? तू हेल है ताई या। और तू गिरी हऊ जहाँ, अहिरे खेत हवै है, देखे काहे कनी के ही में ओलरी गे रहा, पसर गे रहा भतार लइके। अच्छा, अपने की नाई समझे हो, चला घरे। अपने की नाई समझे। और जवन अम्मा के तेलवा मलत हो गोड़वा में ना, उहे करी है, ये मल दहु रचियावा। लेंग से मल देबै। आई। काखी ना आवत हऊ। अरे करिहाँव पिराए लाग छोटकी। हाथ गोड़ तोड़ के बैठ गई, अब हमें से काम करे के पड़े। कट गया हो दुलहिन? का कट गया अम्मा? ये सबे चार पूजा काटिन, ओकरे बाद लगिन झगड़ा करई और डाँड़े समावत रहे, गिर गए, हमार करिहइया टूट गई। अरे मोरे माई रे, सोड़ उपार दिहिन सबे, गए रहे सरसई काटे। उही तोरवा बिरवा करे लगिन, हे लवंडा से बतियाए लाग भतारे से अपने। नहीं अम्मा, ये बतियात रहन अपने आशिक से। तऊ? हे अम्मा, हइसे, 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 हइसे कइके डोलत रहिन है, गिर गइन, करिहाँव टूटी गई। हाँ, और तोहे बताई दिहिन कि घर में कुल काम कइना हो, मैं जाए जाए बैठी रहिन। ई बदे त मुँह इतना बड़ा बड़ा चलत तोहर सबे के, काटे के पड़त, आधा पाटा नाहीं काटत गऊ। देखा है, ई गए खेते में देख के आवत है, तू सही निकरू तबई। हम बर्तन माजे, पोछा लगाए, कुल कई दे है, अब जा, जा सोवा बिछाई ले। तोहे कहे रहे ना कि ये सबे ना करही फैशन ही हैं दुनो जनी। हे अम्मा, का कहत रहिन कि अम्मा सोचे हई कि गई हैं इन्हें सरसों काटे, चला हम सबे टुनटुनावा फोन अपने यारे से बतियाई जाए। के कहई? ए नहीं कहे रहिन दीदी। हाँ। तब हाँ, ऑनलाइन ऑर्डर भी न जौन कहे रहे, हम पोल खोल देबई। का कहे रहे? अम्मा कहे रही त हमार नाम लगावत है। हाँ। हाँ, अम्मा बुढ़ाई दाई ऑनलाइन से मंगावत हन ना। हाँ, कहे त आवत है। बहिन है तरी नान नान, बोले बिना चरखी हो जाई, तोहर जेठान हवे, लाज शरम नाय लागत बोलत की। हाँ, वही झगड़ा करत हन खेते में, कब पूजा कटान नाय। ए, जो कुचुलिया ही बा, 15 दिन साहब नैहरे से घूम के नाय कहेस कटाए ले, छोटकी के लेके। उ मोट के बाटे, दोसे कटे रे। अरे अम्मा, हमसे काटत रहे, कहथिन चलो बतियाई जाए। बतियाई जाए। का बतियानू हमसे? कहत त रहू है। त बतियान रहू का? बतियान रहू का? काटत रहे हमसे, कहथिन जिन काट, चला आराम से बतियाई जाए। तोहर त काम होइन गे बाबा। हाँ। अब तोहे माजे के परे ना, नहीं तोहर माजे वाली टाइमिंग I गई रही। अब अम्मा माज ले हैं, तू फुर्सते में बाऊ। त हम संझा खाना बनाई दे, हमार छुट्टी हो जाए। एक काम करे, संझा के दाल, भात, सब्जी, रोटी, चटनी, अचार कुल बनवा। अच्छा, अपना आराम से बैठ के खाऊ, अब त करिया तोड़िन ले हो। हाँ, तब का बा, अपन तोरे सबे के जंगरे घोन लाग बाटई है। बूढ़ा तोहे कहे रहे ना, इन्हन के जिन भेजा, तब तक सोबू का? हाँ, तोहर बेडौ झाड़ देने। अरे दीदी, लगाए दे होतिन चदरा उदरा अच्छे से। तब तोहर गोड़वो का तू दबाई दे। अम्मा हइन लाज नाय लगता, ये इनकर माई बाप सिखाए हैं। दीदी, मूड़ खोल काटत रही सरसों। चला तू बड़े आगे रहू, चला। बढ़िया हो, हाँ।